भैया, तू हमसे दूर रहा यार। ए भैया, ए, ट्रैक्टर, अरे यार, ऊपर की जाए। ए भाई, ट्रैक्टर ऊपर की जाए हमरे। अरे यार। नहीं, ट्रैक्टर हिले ना दे। ए भाई ने स्टार्ट करा गाड़ी ही। कहाँ स्टार्ट करिहे बहुत? अब वही जा रहा। उनका परेशान करे जाता। देखत यह माई इनका। आइ गए ने, ए आइ गए ने, इनका जितना लाए लाए के है, उतना छठियाना है। अबे तू बैठे यहाँ, खेतवा न जाबे का? अरे चलें, वो सबे गएन? हाँ, सब गएन दुलहिन रे। तो जाए द्या, वहीं अदित आइ जाए, तो उहे जौन आटे उ रेंडिये पे लगे सब पल्लिये उल्लिये चला, उठा के जौन तो का सब इकट्ठा कर, तब वो सबे लेहनियावत तो वहाँ बे। हाँ, गा, हम कहे बटोरत जा, सब केहू आवत है। हाँ, तो अबहीं चलत ही। अबहीं लाग जाए, वो सबे अबहीं मड़ई है ना। हाँ? अब एक जने को हमू जाए क्या है? कै बजे कहे बा ट्रैक्टरवा? कहे बा 1-1:30 बजे तक। का भैया, मार जाए कि ना मार जाए? मार जाए। अरे और मनई घेरे यहाँ। नाही तो तोहका कुछ ना करे के, बैठे बैठे उहे धनवा रोपे के है। खैर हमका धनो रोपइन के है, बहुत ट्रैक्टर घेरे यहाँ। नहीं तो तू चला जाए आनी मुताओ। नहीं, नहीं, हम तोहका बताऊ, वो संदेश दे तो तू आ जाऊ, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है। चलो ठीक है फिर। देख ले, उकर ले, जौन हो सब ओका व्यवस्था कर ले पूरा। चल दही बोरिया ओरिया सब कर ले। हाँ, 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 पल्ली उल्ली सब कह दे, वही रेंडी पे धरें। ठीक है। हाँ। हो जाए, मार उठे, पीटे में लाग जाए 15 दिन, उतना। का भैया? हाँ बाबू। अरे माई हो। कहाँ गए रहे? ए, गाँव में चला गए रहे तनी, कहाँ फंस? या, यही पौना में भेट गया, फंस गया। अरे माई हो। कहा तई? हाँ। भैया, धनवा नवा पीटा जाए कि सब वही खेतवे में झरे? अरे का हमका ना लागी है का? पूरा गांव में सब पीट पाट के अपन घर में धइ ले हैं, सिर्फ अपने खेते में देखाता है। तो देखाता है तो वही बरे आज जौन ते वह मनोज प्रताप उनका दुलहिन हुआँ गा हाँ खेते में, ओका लेहनियावत हाँ, बटोरत हाँ, हैं? हाँ। अब अबहीं हमहू जात ही। आदित आ जाए, ओकर बाद रेड़ी सब लाद के, पल्ली, सब बोरिया, सब लाई जाए, सब वहीं मड़ाए लेब आज। एक चीज कही, बुरा जिन माने, हमहू जब जवान रहे ना, 2-2, 4-4 बीघा के 2 दिन में निपटाए के लेके आ जात रहे धान घरे में। लेकिन जान ले भैया, 15 दिन होइ गया, वैसे धरा है। कहा तही तू बतिया सुनबो करथ्या, हम कहा तही ट्रैक्टर बोलाए, यही ट्रैक्टरे मार लेब, अबहीं 2 घंटा मार मूड़ के सब खतम होइ जाए। कहो, अब ट्रैक्टर से जौन आटे, मशीन से जौन आटे होए? और कैसे होए? हैं? अब का बताई, मेरे कुछ समझे में ना आवत है, कैसे ट्रैक्टरवा से होए भैया? अरे जैसे गोहुआ मारा जास वैसे धनवा मार उठे। हम कहा दिए इतना आदमी भरा है घरा में, काहे बिना परा, ई बतावा हमका तू। अब केहू 8 रोज, 15 रोज पीटे ना, जब सुविधा होइ गया है तो 2 घंटा मार मूड़ के सब रास आ जाए घरे, समझा? बिना मतलब वाली बात करते एक चीज बता दी भैया, अगर ई बरौनी से ना एक एक दाना उठाया तो कहा हमका जवन चाल चला। कवन चाल चलता है यार, तोसी खास मतलब है, समझ गया कि नहीं? ढेर की चाहिन ना करा कर बाबू, समझ गया कि नहीं? तू दुनिया के पवार गावत है। वही टाइम पर आई, ई मशीन लगवा दी, इतना मनई भरा है, एक एक पेड़ पीटबे तो खतम होइ जाए 2 दिन में। तू यार बिना मतलब दिमाग जिन खराब करा, समझ गया कि ना? ऐसे मूड खराब है, फालतू जौन अटे बोलत है। भाई बोलब तो बेकार है ये है, बोलब तो बेकार है ना। और का करी, सब जौन अटे आ जा सबको, बिहान हुए खेतवा में अकेले ऐसे जौन अटे सब कई के लावत रहे घर में। हाँ, जब कई लेत रहत, कई लेत रहत, इतना पैदा ना होत रहा, हमका सब पता है। फालतू वह बोला था, सुना। हाँ। तोका वो बद्री बोलाए यहाँ। अच्छा। हाँ, जा चला जाओ उनके खिया। हाँ। का जानी कथा बरे पूछत रहेन है। नहीं, उनका कहे रहे। आरन का? कतो लड़किया उड़किया के बताए रहे का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो जा चला जा, बाद में आया खेते में। चला ठीक है, एक चीज बता दी, ट्रैक्टर खेत में नहीं ले, एक खूब लिख ले। जा तू यार, दिमाग खराब करता, ट्रैक्टर नहीं ले तो वहीं हाथे से वहीं उतना धान पीटा जाए। कहानी के है, दिमाग खराब रहे। कहा था यो पल्ली चले? हाँ, चले। तो लाई ले चला। कहा तही जे सब इकट्ठा कैले वही रेंडिया धरा, दिमाग जिन खराब करा। तो हमका के सबने चिल्लात रहत है? तोका का चिल्लात है यार? है ना भाई, बाबू बैठे न, तो कहा तहाँ की जौन ते कहो धनवा न पी, वो बरबरा तहाँ कहा तहाँ, तो हम कहे ट्रैक्टर से मड़ा लेब। कहो ये ट्रैक्टर से मड़ा जाए, ये तो तू सबे इतना सुकुआर हो गया, ढेर कहानी बता, हम कहे तोका बद्री बोला रहन जा। कौन से बैठे बैठे और ना खाई जाता है, कचर कचर लाग रहा था, करे क्या उनका जाना। और काहे ट्रैक्टर ना आवे के चाही खेते में? कहा दे उनके कहे चलबे। चले पीटे फिर। जा तू सब धरा, चला। देखी, हाल ये है। लइके आऊ तू, 1 घंटा लगावत है तू सबे सामाने निकारे में, बोरिये सोरिये हेरे मा। हाल ये है। हाँ ना, ले, लइके चला, हम आवत ही। का जनी का? ला रे रेड़िया लउबे। लावत तो वही लादत देवे तो लउबे। ऐसे ही चिल्लाए लागत है। अरे। अपने कुछ करते ना, लइ ली बोरिया सरिया। बाबू। बैठा है, नाई का लदा ली जाए। बाबू कतो गा, हाँ, भाई जानता है, अगर आ गए ना, तो वो मड़वाऊ न देंगे, वो बिगड़त रहन सबेरे न। बिगड़त रहन, उनका का करेगा, उनका बैठे बैठे ये पुरपुरा गया है बस। सुन लिया, उनका का कहा थी उन्होंने? बड़की माई सहेजे है कि नहीं? हाँ, सहेजे ही, वो कहीं और रहेंगे, बैठे बैठे धनवा रोपिंगे। चलो ठीक है, आप बताइए। चला हो, आ जाओ जल्दी। हाँ, चला आवत है। चल। देखे आराम से, तोड़ डावत है तू, चला, चला। का हो? कैसे भीड़ लागी हमार? अरे मोरे माई हो। हाँ, लागत तो भाई सब सही है। कस बाबू, तू का करे चला आया हा? का हो? हाँ? ये पिटाए का? पीटा ना जाए। हाँ। मारा जाए, ट्रैक्टर बोलाए ही। कैसे ट्रैक्टर बोलवाई, ऐसे जोतवा देबे का हो? अरे, कहा तही मारा जाए, जैसे गोहुआ मारा जात है, वैसे मार ले भाई, 2 घंटा में खाली, न पीटे के झंझट, न कुछ। का हो, नवाब हो जा का तू? आय? नवाब देखत है, मनई ना मिलता है कतो। मनई नहीं मिलता, हम सब रहे धान ऐसे पीट देत रहे 5-5 बीघा। तू अरबे रहते का हो जाते, चला आया हियाँ। बस दुल्हन बोलू जी, तू बस खा और कुछ नहीं। बोला जी तू। हम कहा तही बा जगह कतो जौन दुआरे जगह ना, इतना धान है, कैसे पीटा जाए, मनई मिलत ना है ना, तो हम कहे ही मड़वा ले, वैसे धनवा चला आए, भुसवा हो जाए, बाल उठे। अरे यार, हमें समझे में ना होत, कैसे होए, कैसे ना होए, कैसे ट्रैक्टरवा मड़उबे? अरे भाई देखे कहा तही बा, आवत हवा, देखा ट्रैक्टर आ गवा। ये यार। हाँ। हम तो ई कहती भाई, तू घर एक धन पयारी में डूबे और कुछ ना कहा तो हम। चुप रहा बाबू, तू बिना मतलब के यार परेशान होत हा। इतना मनई यहाँ पीट दी थे, जब 5-5 बीघा 1 मिनट न लगे थे, पीट के घरे पहुँचा दी। वाह, ट्रैक्टर आवत है, वो ट्रैक्टर उहे मारे। ए भैया, खेते में ट्रैक्टर नहीं ले देबो। अरे यार, काहे के बड़े बवाल करता है तू? ए भैया, ट्रैक्टर नहीं है खेते में। वाह, वाह हो तू। हम एक काजी पिटवाओ, काहे के ट्रैक्टर लिवाओ होता काहे का? देखत या बड़की माई? काहे के तू धिरियान है? अरे हम कहत हई, पीटा जाए काहे ट्रैक्टर बोलवावत? धान रोपाया यही देखे। आय? हाँ, तोहरो जमाना में कब हो रहा है? अब का बताई, सब हमका लागत तोहिन सिखाए पढ़ाए बाटू और कुछ ना। वहीं सिखाए है, जो बैठा मेरे पा। ए भाई, ये ट्रैक्टर ना आयो। अरे यार, आवाज दे उनका, तू ही रहा चुप मार के। ए भैया। ए, कहाँ जाता है यार बाबू? भैया, ए भैया, ट्रैक्टर वाले, रुक जा, चढ़ा ना दे। अरे यार, तू ए, वाह, हमहूँ देखा यार, इनका के हियाँ बोला ले बा। भैया, ए, ट्रैक्टर वाले, हियाँ अरे यार, बाबू, ए, भैया, तू हमसे दूर ही रहा। ए, भैया, ए, ट्रैक्टर अरे यार, ऊपर के जाए। भैया, ए, भाई, ट्रैक्टर ऊपर के जाए हमरे। अरे यार। नहीं, ट्रैक्टर हिले ना दे। का बा? अरे, तब और न मड़ावे देंगे, जीव बिया यहाँ हमारे। हिले ना दे भैया। ये भैया। हम कहा नहीं तो सिखा इतना जने यार। बंद कर दे, बंद कर दे भैया ट्रैक्टर बा। इतना जने यार ट्रैक्टर से मराए हो, का भाई? ट्रैक्टर का हिलवाया भैया? हम कहत हई, काहे के बौराना ट्रैक्टर रख तला ओला रहता है तू। तू बाबू छठिया गया है, का जान लिया। है। सब तोरे यार। ए बाबा। ए भैया। चल के पीटा, हम कहत हई, चल के पीटा। पिटबे तू? हाँ, चल पीटा। अरे हम बिना पीटे ना, मैं तो ना उम्र ना हम हो गया, पीट ली सब का तो। चल, चल पीटा। अब एमू सुना, हाँ? तू जो नाटे, सबेरन तोहका बताए पिटबा, तो कहा कि नहीं पीटा ना जाए, बल्कि पीटा जाए, हम कहे हम मराऊ, तो कई बेर चला गया। ये भी ना चला गए, हम और चला गए भाई, तनी घूमे थे चार मनई देखी केहू के भाई होता है, पिटाता है कि नहीं पिटाता। हाँ। वो देखो फलानवा के 4 बीघा है, जो नटे घर वाले मिलके पीट दे। मुख लेके जीन चला, समझ गया कि नहीं, तोहका ना देगा, करू चला बैठा मेरे पा। ए दुलाइना। हाँ। पहले एक बात हमरो सुन ले। हाँ भैया, बोला। हम कहत ही तोहरे जमाना में रहन ना, अब मनई देखत है, हेरे हेरे मिलते ना, तू बतावत ढेर कहानी। सबके मार त उठा, पीट त उठा, अपने बचा है, पगला ना है। दिमाग खराब कर दे है यहाँ ये। तू चुप मार के जा घरे जा, जा भाग जा घरे। नहीं लागत घरे, तीन को घरे बैठा रही। अब घरा के है चलान? क्यों नहीं, सब हियाँ आए हैं, यहू चलाए लबर लबर कई के बिना मतलब का। बैठा ना घरे। काहे के दुआरे रहे इनका? चढ़ा दे, चढ़ा दे। अरे, हम तो का बात है, का ना यार, लगाओ भैया। ए भैया, लगाओ, लगाओ। लगाओ भैया, लावा। वो कहती, वो कहती। सबको मिल के जौन अटे हटा दिया हमका। आया घरे तब बताई थे जौन अटे। अरे मोर माई हो, अरे राम हो, का बताई, मर जाब लेकिन देखाई न परब खेते में, जौन हो देखा जाए। बात है बहुत। का कहती है, का रोक ना सकत है, रोक, रोक, हुआँ धरा। ला जा, हुआँ कुराओ, हुआँ कुराओ। ये उठाओ। बाबू, रुका। कहत ही, हम घर जाई, भैंसी के पानी वानी पिया दी का? जा देखा, जौन ते ओकर उकर के तई पानी लेके चला आया। अच्छा, ठीक है। रहा देखा, उसे बोरिया और लेता आया। ठीक है, ठीक है। जो एक ठे पल्ली लेता है, वो बिछा धनवा पे धरे क्या है? ठीक है, जाई लेते हैं। ठीक है, जाते हैं। जा। अम्मी, का बा? जाते हम घरे खाना वाना बनाओ। जा बनवा। जाते। बाबू। हाँ। चला जाई हमने तो अब। जा, चला जा, अब हो जाए, जा ना। चला ठीक है। हाँ, जा। हाँ, ठीक है। पता नहीं कहाँ गए जाते ले। हे भैया, हे। हाँ। कहाँ था ही? हाँ। चला जाता जौन ते बाबू के लिया आया क्या? हाँ, हम ना जाब, अब हम जा, चला जा। अरे यार, जा, चला जा, जानता है वो टीनिंग के गाँव, हाँ, बिना गए अउबो न करिहैं वही। गइहैं न, लेकिन वहीं, वहीं जाब, तो वहीं छछंद करिहैं दुनिया, जे ना जानत होए, उहो जान ले। जब टिपुर के गा हाँ, तो उनका वहीं परा रहा जा। ठीक है, बुढ़ापा है, जानता है, हुआँ चला गा हाँ, बुआ कियाँ, बिना मतलब के जौन अटे फालतू है वो। गा हाँ, ठीक है, जय दिन ना यहाँ देखा सुकून है, नहीं बार बार, बार बार लगाए हैं। अरे ठीक है, बुढ़ापा है, कौनो बातें नहीं में भाई। भैया से कही का, हम तो ना जाब। अच्छा जा बुलाओ, नहीं भेज दी। न हो कि तनी तनी बात का मनई मजूर मिलते नहीं तो कहाँ से करा ली? एक दिन में होई गवा काम 2 घंटा में। भैया, ए, चलाओ बाबू बुलाओ तो। अउबे बताइए का, ही बैठा रहा था घर में हरदम। का करी? का हो? कहा तो है? हाँ। बेटवा चला जाता लिया आया उधर बाबू का। के का? बाबू का। हम कतो न जाबे। अरे यार, तू सबे तो ऐसे ठाड़ है जवाब देत यार। का करी? देखा देना उनका, चिल्लात रहा देना, हम ना जाब। अरे ठीक आ, बुढ़ापा आहेन यार, अब जानता है रिसिया एक चला गए तो का करबे न लौके हर बातिन पे देखा देना। मारा जात रहन ट्रैक्टर एक आगे। अरे, उनका से आदत रही कि उनके कहे के मतलब रहा कि एका सब पीटें और दोनों में लागत 10 रोज। कौनो चीज अगर उनका बोल देना, वह पुरानी जमाना वाला लेके चल देनो। पीटा होगा, बताओ, कै दिन लागत हमें? अरे, ठीक है। चला, ठीक है, जाए, संजोग न हो, चला जाए ना, फिर हम सुबेरे जाब, और का बताई। जाबो ना, हम कतो नहीं। अरे यार, वाह, वाह। पकड़े रहा मामा। हाँ। आराम से, बंद होइके गड़ियो। हाँ, ठीक है। का थी भाई ने? आराम से। आई तो ना हम तो जिंदगी बिताई दी। उतरा। हाँ। देखा गिरा जिन। पकड़ ले तनी के। पकड़ ले यार, भैया। आवा। हमू आवा। कौनो चले का? देखा भैया, टांग लेना का था? हाँ। ये नहीं मानते हमारे। अच्छा। और सब बढ़िया है? हाँ। जय। जय राम भैया। सब खेतन में रहे और तू हियाँ से खुश रह भैया। कस बाबा, हाँ। नंगाई जात है तुहूँ तनी तनी बात। अरे काल इतना गुस्सान रहेन यार कि का बताई हम। जीव बियाल है रहन ना। जीव नहीं, इतना कात रहेन का मार इसके वो मार झटकत पटकत रहेन, कहेन बतावा। घरे में इतना मनई रहे कि जो ट्रैक्टर धान मड़ावत है। अब वो समय नहीं रह गया है, हम बताए, हम कहे मामा जो वो समय नहीं रह गया है, आदमी पैसा चाहे जौन खर्चा कर दे। भैया जान ले, कुल जब मशीनी चले तो हम का करेंगे रहबे? तू कह पाऊबा कुछ, कुछ कह सकत है? ना कह सकत आपन कीन कुछ ना होते। हाँ। अब बदेलक जानता है, एक दिन में पूरा काम ना होते। वह गेहूं बोवे के समय आवत ही है, कौन है गोड़ा। मत हो बा। हम कहत रहे ना, तुरंते हमका काम में कहिए कि चला गोड़ा। हाँ, तो ना कह पाऊबा, जब जानत ही जो अब आज बताए तो का, एक दिन में इतने सुना से पहले, एक चीज, बाबा तोका हम समझा देते ही। हाँ। तोका कुछ ना करे क्या है, जौन होता है, हो जा कर करा, ओमन इंटरफेयर जिन करा कर करा फालतू में। तो सी सिर्फ दुई टाइम खाना खा और दुआर रखा। दुई ना, खाए पावे तीन टाइम खाए यार। अरे खाते नहीं यार, दिना बचा है। अरे भैया, जौन चीज घर में हो लागत ना, विश्वास माने एकदम जराई डावत है, कुछ चीज के बहा देते हैं। अरे हम कहत ही वही दिन देखे, खिलखिला खिलखिला ट्रैक्टरे के आगे चला जाता। बचन भैया। ट्रैक्टरे के आगे पहुड़ा जात रहे। बताया कि ना ये सब बात, ई ना बताई। कोई एका कहाँ बताई? एका कहाँ काहन चढ़ाए दे हमरे ऊपर, मारी ऊपर से जाए, जाए ट्रैक्टर नहीं तो मामा ना। यार, छठिया गया है का कुछ? नहीं भैया, वो अब जब सब है ना, ई हमरे समझे में नहीं आवत, हमार कुछ का होए कि ना होए। उम्र हो गया है। ओ सब वहीं जाके कह देत, कहीं हिम्मत ना है, हुआं पहुँच गए हैं। हाँ, ई बतावा। 10 सोहता हम पहुँचे। ई बतावा। पहुँचे जब बाबू तोका भेजन घरे जा रहा तो तू निकल रहा हमून। हम वैसे आए तुरंते कपड़ा लत्ता पाइने, हम कहे जब तुरंत नहीं, तुरंते हम अपन निकल गए। तो फोन न करे होइत ना। पता न लागत कहाँ गए। पता न लागत कि कहाँ गए, कहाँ नहीं। अरे हम परेशान हो गए। परेशान करके रख दे, आपस और कुछ नहीं। तू जी छोड़ा के अपन भाग ले ना, हियाँ परेशान सब करते हैं। अरे यार, हियाँ सोचे दुआरे रहिए। वाह, अम्मा, वाह। आ गया, वही रहा होते करे, बहुत टीन का तू। मेहरारू ज्यादा इनके नखरा होई गए बा। ए भाई ने स्टार्ट करो गाड़ी, ही ना। वाह, वाह, वाह। कहाँ स्टार्ट कर यहाँ बहुत? अब वही क्या रहा? इनका परेशान करे जाता तू। देखत यह माई इनका। मैं ना देखी यही। आ गए ने, ए आ गए ने, इनका जितना लाए लाए के है, उतना छठियाना है। आँखियाँ तो कई दिन रहबे। ए भैया। हैं? हड़का माई हियाँ तो बहुत चलता है। मामा चलते हैं। नहीं, काम आए बहुत, मामा चलते जरा। रुका भाई ने बहुत चला। हम चल कहाँ जाबे? अब रहा हियाँ जात ही, हम काम है, जाओ। 16 ठी काम बा। नंगाई न चाही। कुछ चलते यार, बुढ़ाना है तो धीरा चाही। जरा उन्हों काम धाम न होए पावे इनके भाई। हियाँ से हुआँ तक सबका सतावत आई करो नीचा, तू संझा तक खा के ना पहुँचे ना, तो तू भले रहते। नहीं वो यार भाई, कहीं फिर आइए। हाँ, फिर आइए, मतलब तू जोनटा टिनिंग के भाग गया बुआ खिया, तो का बुआ खिया जाए का जरूरत रही? चल, चला घरे, मुँह देखी उनके काटत ओटत है कि नहीं? हाँ, हाँ। बहुत बतावे करावन। गरहन की मड़ाऊ जी। ये नंगा ये करे मुँह गरहन जनावे कि भैया आए बाटे घर से भाग के। अब चुम्मार के कतो तोहका जाए के नाने का बताए देते हैं। ठीक है। फिर तो कहिए थी, कलकंते एक रोटी तो खात नहीं बनता है बस अकेले। मड़ाइए। हाँ, मड़ात गबे भा। वाह, सब लाई दे, गान दे ही। जा देख लिया। देख ले जाएंगे। चले ठीक है भाई, हाँ। हम देखी थे। सही से 10 दिन के बोरा सिया है। ए बाबा, 10 दिन के काम 1 घंटा में होई गया, और का चाहिए? नहीं, वो कान का ना लागे, पैसा गद गा। अरे बता रहे, वही घर में धरे, एक दूसरे में नहीं, मैं मुँह मिला रहा है। मुहिम बाटेन, हम कहा तही, अब तू राम राम करा, बस, ज्यादा आज तो सी मतलब है, बस बाबा, काहे बिना हम आज ये रख कंटाल देता है, कहा रही चला जाई। नहीं, नहीं। जा यार, तू सबे जा, जा ना। विवाद है इनका। छोड़ा। बाबू समझाए लगे। खाइए कि ना खाइए? जा, हम बतलाता है, तू सबे मारा था एकदम से। हाँ, बतला ले, खूब इनका घी पाई जाए, लेकिन ये पानी तो पानी रही। जाए दे, जाए दे। हुआँ घरे खाए होई खाए। खाए यहाँ? चला खाए यहाँ, ठीक है, आराम करा, समझा? भैया आवत रहन भाई ने। हाँ, जौन अटे, कहीं मामा कुछ खर्चा पानी दे, हम कहीं ना आई भाई ने, कौनो बात नहीं ने। तो का करबे उनसे खर्चा पानी लेके? अरे वैसे कहत रहन। हाँ, तो तू आराम करा। चलो ठीक। ठीक है? हाँ। हाँ, इनका सबका जौन आटे। हमार बहिन केहू कमजोरो नाहीं ना। बहिने यारन देखबे भैया। रच्चो बात हो, तुरंत फिर जाब अब। हाँ? जा। जौन आटे। आराम कर, आरामो ना करब। जा, रच्चो देख के आवे।